यार, निकल के बे, गर्दनवा टेढ़ होइ गई बे। राधे टेलर दे रहे भूसट सिए, सी देहे हैं कुर्ता। अब जाते हम भौजी के अपने नैहरे आने तो का कहिहैं सब हमका यार। कैसे? भंटा लाओ जल्दी साले, भंटा लाओ। जल्दी आओ बे, भंटा लगाओ। लगाओ। अरे का रे? कहो दुखी, ए दुखी बा। का बा मालिक? कहाँ बोलत आ बे? या बाटे मालिक। का करता है हियाँ? अरे इसे मालिक, ये आए तो ध्याने ना देहा। चला ठीक है यार, तनी गर्दन दबा बड़ा यार, गर्दन में दर्द करता है यार। काहे का मालिक? अरे काहे दर्द करता बे, हमका का पता? दर्द कर मालिक। मालिक, करुआ तेल ला दे तो सही रहता। का कहे? करुआ तेल मालिक। कड़ू तेल नाम जिन लेहे। काहे का मालिक? हियाँ देखा था हम सब्जी रिफाइंड में भुजवावत है, तो कड़ू तेल नाम लेता है, भूले में नाम न ले कड़ू तेल के। कै रुपये लीटर आए? 100 रुपया लीटर है मालिक। कबे कौनो मूसक बिली में रहते कहत है। का करी मालिक? 150 के पार, 170-80 रुपये लीटर कड़ू के तेल है। हाँ मालिक। चल झूरे मालिश कर। नहीं, 1 रुपया वाली ला ले वो ठंडा ही तेल। ठंडा ही तेल? हाँ। ऐसे अच्छा काम बताई मालिक। बताओ। जौन गड़िया के मोबिलवा होत है, हाँ। उहे लगाई ना मालिश कर दिए, फ्री में काम होइ जाई। अरे तो मारब गिराएगा भाई, सोचिए आई जाबे तो का हम। काहे का मालिक? झूरे मालिश कर, झूरे। मालिक, गर्दनो दबा दी? हाँ, हाँ, हाँ। ए, पागल! का हो मालिक? गर्दन दबा, ढंग दबा, अरे गटई दबाओ तो हाँ। कबे एक ले सोतनी यार, गाड़ी के चाबी देते। अबे तनी ढंग का बोला करे यार। कहो मालिक। हैं? कैसे नमो लेता है? अरे जाए दे यार, थोड़ा परिवार के बना ठना मनाई है भाई, का करी? तो ऐसे तरह नाम ली अगले सौ बे। तै ढंग के बोल। चाबी दे यार। कहाँ, कहाँ जाए क्या है? ओ नहीं भैया यार, हमरे शादी का कैली ना, अपना बाहर रहतन, भौजी के मैंने देखे, वो तो जात रहे लिया आवे। कहाँ? यहीं साली मिली नसीबपुरवा से। अरे यार। का भाई? वही बगलिया है, भौजी मिली नसीबपुरवा। हाँ, वो तो बगलिए तो है। वही तो हमहू जाए क्या है? तो चलते ना, फिर सथवे ना हो चला जाए। हमारा भौजी कहीं करवा चौथ का, और हमका कब जाए को होता है यहाँ नहीं। अच्छा, तो चला जाए ना हो सथवे फिर ना। हाँ, चला भाई, ये तो यार, मेरे भैया रे का बियाह कर लेते भाई, पता ना कान के एक पहिल ससुरारी यार, वो कदमे ना रखते, जाबे ना करते कान के आप बात से यार। पता ना का, हम बहुत बाहर, हम सब देखे खुद घरे दुआरे। चला ठीक है, फिर जाए, कपड़ा वपड़ा चेंज करके आओ, फिर चला जाए, फिर आराम से निकला जाए। कपड़वा सही है। अरे ससुरारी जाता भैया के यार, वहाँ सब देखवैया लाग जाई हैं। अच्छा जी, तो ऐसे का जाना हुआ लॉटरी लाग जी। अरे तो का पता कब किस्मत के पत्ता सही होइ जाए। जा चेंज के आओ, फिर हम चली निकली। चला ठीक है, हम जात ही हैं। ठीक है, चला। एक काम कर। हाँ मालिक। तैयारी बनाओ। हाँ मालिक। और हमरे जौन भौजी के माई यहाँ, हाँ। वो सतुआ मंगाए हैं। सतुआ? हाँ, हमरे अम्मा कह दे सतुआ दे दे और लइ निकला जाए हियाँ से। चला ठीक है मालिक। ठीक है? भुजावे खोए कि ओइसने खड़े? अबे लइ चला, अपन भुजइहैं। चला तो तैयारी करा, चली चला, ठीक है। चला, उसे नहाने चला जाए, लिया हो जाए, ठीक है? चला, ठीक है। चल। भौजी ज्यादा मैं है का? यार, हम तैयार होके आइ गए बे, निकरबे न भएन यार। कहाँ गए बे? या बाटे यार। तू साले और हेमू हेमू नाचत रहत है। का भा? अरे यार, बे तैयार है ना भएन यार, इतना देर तक यार मेहररुआ ना तैयार होती। अरे, ससुरारी जाए के बहुत शौकीन है। अच्छा, हमका लगा तबे उ हमहू कहत रहा यार, हाँ, कपड़ा दूसर पहन ले और हम उहे पहन जवइया रहे। अरे, बहुत शौकीन है यार की। अच्छा, कि नहीं, मतलब, अच्छा, हुआँ जाए आए आज जमा एकदम। पूरा की जमा तब टाइम लेता है, हम तो बस इसी गए बुशर्ट पहन लीन बस। हाँ यार। अरे यार, का गिरा यार? पता ना का। हमका लगा अंदर उहे अलमारी डगडगात है, कपड़ा निकारत रहा, उहे गिरा है ये। हाँ यार, हो सकत लइके, हाँ। और? यार, निकरा के बे, गर्दनवा टेढ़ होइ गई बे। राधे टेलर दे रहे भूसट सिए, सी देहे हैं कुर्ता। अब जाते हम भौजी के अपने नैहरे आने, तो का कहिहैं सब हमका यार। कैसे? भंटा लाओ जल्दी साले, भंटा लाओ, जल्दी आओ, जल्दी आओ बे, भंटा लगाओ, लगाओ। अरे का रे? अरे तहां गर्दनवा उलट गया है ना। पगला गया है का? सोच का, सोच का। का भा? कुर्ता सी दे हैं, मूड खराब करते हैं यार तू। बता, बता, देखा। पगलान है का तू? का बा? बुसटवा उल्टा पहने है। कहाँ वो? बटनिया देखा मालिक। इतना देर से तैयार होता है, वो भैन तो इस तरह। पकड़ा। अच्छा, ये सहजारी? अरे बता, हम सब भंडा उंडा यार हेरे लागे, हम तो कहीं गटइये उल्टी है। तू सब यार, हमका मरते कहरे निपोर देता है। घर में का गिरा है वो फिर? का बता है? आलमारी गिर गया। चला, गाड़ी निकाला। आवा, चला। आ तू ज्यादा भागत है इधर उधर। नाही मालिक, तोरे साथे बाटे। स्टैंडवा उठा लेबे। बस, रुका, यहीं बैठ लीन जा, का मतलब है? चल। हाँ, चला बैठ ले। बैठा, बैठा, बैठा। अरे, हमका चलावे ना आवत यार, हम कहाँ बैठब? अरे, बैठबे तो महाराज पहले तू। यार, हम ना चला पाए थे यार। बैठा, पहले बताई यार। पकड़ गाड़ी रे, सीधा कर। कहो, एमे चबियो तो नाहीं ने? हैं? एमे चबियो तो नाहीं बा? अरे, वो बिना चाबी के चलत है यार। अरे यार। का भा? एक चीज अबे हम भूल गया ही। तू यार, हिम देरे में देर सबेर करे यहाँ यार, हुआँ देखा था भौजी तैयार हो लखत नहीं है। रुका, हम आवत ही ना। दिमागे में भूसा भरा है तोहरे। चला। यह हमका आदत अच्छा ना लागत यार। का भा? तू यार लागत है कतौ नौटंकी में ठेका ले लिया है का यार, प्रोग्राम करे के? अरे यार, तोका हम नाचे वाले दिखात है, एमे भौजी के सामान है। हे मैं? और का? ला खोल के देखा जाए का वहाँ भी। ना है यार। हाँ। चला, चली, चला। एकर लेके पकड़बे फिर। अरे यार। अब का भा तोहका? अरे यार, सामान से हमरो एक चीज याद आई है, हमरे माई यार निकाल कुछ रखे रहे यार, ओका जाई ले ली यार। जा जल्दी लेके आवा यार, लेट होता है, हम तू और की चाहिन करे रहत है यार। 1 घंटा तैयार हुई है यार, अबहीं के आए हैं, भूल जाता है चीज। का करबे? हाँ यार। भौजी को मैं याद लूंगा। देर ऐसे न होता है। माटी। चला। यार, यह आदत हमको तो है ना नीक लागत। का बा बे अब तोहका? मतलब, हियाँ पारे में अवधेश चक्की है, सतीश की चक्की है, हियाँ ना पिसा सकते यार, तू जाता भौजी के यहाँ गेहूँ पिसावे। पगलान है का बे तै? का बा? हमरे भौजी के माई सेतुआ मंगाए हैं, इलाहाबाद जइहें, उ नहाए वहाए न कहीं, वहीं अपन खा पिए। तू यार फालतू। चला, अच्छा बैठा। चला। आवा। एके पकड़े का? अरे, अपन सामान तू ले का, हुआँ दूसर के पकड़े। ड्राइवर। हाँ मालिक। तै और पीछे चला। तै और हूँ चल बे। अरे यार, ऐसे चले ही? हाँ। अरे यार, कब पहुँचबे इस तरह? अरे यार, पगलान है का? रुक बे। का भा? जानता ना का इनका? ना है, हम इनका ना जानी। गड़िया ऐसे न चले यार, इनका नौकरी रखे, इतना पेट्रोल महंग है, का करी? अरे, तो इनका कितना देत है तू? अरे, 10,000 तनख्वाह है इनका। मतलब, पेट्रोल ना डला सकते, इनका दे सकत है तू? यार, नौकरी पहले से है, तब का मतलब है तेल डलावे का? देखा था, इतना महंग है, अपन ऐसे चला जाए। तू कब पहुँचबे इस तरह तू? अरे, पहुँच जावा जे यार, अबहीं शहर आए रस्तो तो देखा वहीं रोडवा पहुँचे जाए हाईवे, चल बे। चला। रमेश भाई, कौनो गाना सुनावा यार, ऐसे मजा ना आए यार। ले सुना। हाँ। गोरी गेहुआ चौरवा केराय नहीं ले तू, दुई में से एक दुल्हा बेराय नहीं ले तू। का बे, कहाँ एका सब सीखे था यार? सब याद है का? अच्छा, तू सुनावा। चल, एक गाड़ी धीरे चला, सुनावत है, चला, धीरे धीरे चला। अरे धीरे धीरे बीत गइल सावन के महीनवा, अब तो न लागे सैया तोहरे बिना मनवा, आके ले जा तू गवनवा हो, आ हा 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 हा। गजब लाइन मारा यार तू। अब ई कहाँ से आई गया यार? कहो, कहाँ दुन जने बन ठन बहुत जाता है? अरे यहीं जाते यार, भौजी के लिया आवे। देखा ते वहीं से पैदल आवत है, गाड़ी में पेट्रोल वेट्रोल नहीं ने का? पगलान है का तू? कौनो कमजोर मनई समझे है का यार हमका तू? का भा? तू का यार, इनका यार। क्या बा, पेट्रोल रखे है इमरजेंसी बिना। अरे पेट्रोल रहे तो गाड़ी में डाल लिया, फिर चढ़ जाते नहीं। फिर यार भूसा उसा भरे है कुनाई, जब कहा थे इमरजेंसी बिना रखे है यार तब। जा भाई, तू बहुत तरक्की करबे, जा बहुत आगे जाबे, भगवान करे ऊपर जा। ई यार एका का बा, चल बे तै। हाँ। कहो, जब एका धरे है डाल ना लेते यार, चढ़ के चला जाए। यार जब बतावत है इमरजेंसी बिना रखे है तो तू कहता डाल ला चला जाए। अरे तोका इमरजेंसी कब पड़े? यार सुबह जैसे लैट्रिन बाथरूम लाग गया तो अपन गाड़ी लेके निकल ली जाए थे। और कौनो इमरजेंसी? और कौनो का हो? हमारे लेखा तो घरे वाले के लिए एक जाए होए तो? हाँ यार, साइकिल एटलस के यार नया रालको टायर लगी है बकायदे। चला भाई, लिया चला। आ तनी गाड़ी धीम चलावा, है मारब गिराई तोका हम। ठीक है।